एक ठी गाँव में एक ठी देवरान जेठान रहत रहिन। दुनो जनी बड़े मिलजुल के रहें, बड़े प्रेम से रहत रहिन, खूब पटत रही दुनो जनी के। तो एक दिना दुनो जनी बैठ के बतियात रहिन, तो देवरनियो कहिन, "दीदी, चल तू एक दाईं गंगा नहाई आवा जाए, बड़ा दिन होइ गवा।" तो जेठनियो कहिन, "ठीक है, चला, चला जाए, सबेरे चले होए।" तो कहिन, "ठीक है।" तो सबेर भा उठत गइन, जात गइन जो है गंगा नहाए, नहाए वहाए लिहिन, गंगा माई पूजा उजा कइ लिहिन। फिर लौटे लगिन, तो एक जगह देखत यहाँ कि कुछ मेहरारून इकट्ठा होइ के पूजा करत रहिन। तो आइन देखिन, देख के खड़ी रहत गइन कि देखी हमहू सब देखी कैसन पूजा होत बाटे। तो 14 सुहागिन बैठी रहिन, पूजा करत रहिन। तो उनमें से मेहरारू एक को देखिस इनका सबका कि ये सब देखत हैं, तो कहिन, "आवा बहिनी, तुहूँ सब बैठ जा, और सान माई पूजा होता, बैठा जा, आरती उरती होए, कथा होए, कथा सुन लिहू, प्रसाद लिहू।" कहिन, "ठीक है।" उन्हीं दो जनी देवरान जेठान बैठ गइन। फिर अवसान माई कथा उथा भई, पूजा भई, आरती भई, प्रसाद लेत गइन। तो ओकरे बाद पूछिन, "कहो बहिनी, पूजा कैसे होत है? अवसान माई का करत हिन, कौन कृपा करत हिन?" तो कहिन, "बहुत कृपा करत हिन अवसान माई, बहुत महिमा अपार बाटे, जे पूजा करत है ओकर सारी मनोकामना पूरा करत हिन।" कहिन, "हमहू सब चाहे जौन मानब, हमरो सबके पूरा करी?" कहिन, "श्रद्धा से पूजा करबू, चाहे जे पूजा करे, अवसान माई जरूर पूरा करत हिन।" कहिन, "हमरे दुनो जने के लड़िका बच्चा नाई है, का अवसान माई लड़िका बच्चा दइ देही?" कहिन, "काहे ना दइ देही?" कहिन, "अवसान माई के मनता माना, पूजा करा, दूध दुधिया के लावा चबवावा, जरूर लड़िका बच्चा देही।" तो कहिन, "ठीक है।" फिर सब उहीं में से एक एक चना लइ लेत गइन दुनो देवरान जेठान। फिर घरे आइन तो सुहागिन बोलाए बोलाए अवसान माई दूध दुधिया चबवाइन और अवसान माई से जो है मानता मानिन कि हे माई, लड़िका बच्चा, अगर हमरे लड़िका होइ जाए, हम दुनो देवरान जेठान के, तो हम सब दूध दुधिया चबवाउब तोहार। तो कहि के पूजा उजा करत गइन। ओकरे बाद जौन है, फिर उही दिना से उनका 9 महीना बाद फिर अवसान माई उनसे बहुत प्रसन्न भइन, खुश भइन इनका सबके पूजा देख के। फिर 9 महीना बाद दुनो जनी के एक एक बेटवा भा। तो घर परिवार बड़ा खुश भइन, छठी बरई करत गइन खूब धूमधाम से। ओकरे बाद ऐसे करत करत लड़िका 1.25 महीना के होइ गया। तो देवरनियो कहिन, "दीदी, अवसान माई हमें सबके लड़िका दिही हैं, तो चला, अब 1.25 महीना के लड़िका होइ गया, अब हम सब दूध दुधिया चबवाई दी।" तो कहिन, "अरे ठीक है, चबवाई दिया जाए, काहे परेशानी है, लड़कन के बड़ा तो होए दे, पढ़े लिखे तो दे, तब चबवाई दे होए।" तो कहिन, "ठीक है।" फिर भैया लड़िका बच्चा बड़ा भएन, पढ़े लिखे लागेन, पढ़ ओढ़ लिख लेहेन, त फिर कहिन देवरनियो के याद रहन, फिर कहिन, "दीदी चल तू दूध दुधिया फिर चबवाई दे जाए, बहुत दिन होइ गवा, अवसान माई के मनता पूरा कइ लेवा जाए।" तो कहिन, "जौन है, बहुत जल्दी आन हो, लड़कन के अब पढ़ लिख ले यहाँ, कुछ नौकरी धंधा लग जाए दा, फिर चबवावा जाए।" तो कहिन कि ठीक बा, फिर चुप होइ गइन। तो कुछ दिन बीता, फिर उनका सबके नौकरी लग गई, दुनो लड़कन आपन कमाए धमाए लागेन। तो फिर कहिन, "दीदी, दूध दुधिया चबवाए लिया जाते, इतना दिन होइ गए, लड़कन बड़ा होइ गए, पढ़ लिख लेहन, कमाए धमाए लागेन, अब दूध दुधिया चबवाए दे।" कहिन, "बहुत अकतान हो तू, चबवाए जाए, काहे परेशानी है?" फिर वो देवरनियो सोचिन, "ए मनते ना है, इतना टाइम होइ गवा, हम तो भाई चबवाए देबे।" तो जौन है सुहागिन बोलाए के आपन दूध दुधिया चबवाए दिहिन। तो ओकरे बाद कुछ दिन बाद जेठनियो के बेटवा के बियाह पड़ा, तो सब जने बियाह में भाई तैयारी में सब होइ गएन। अवसान माई सोचत हईन, देखा जौन है इतना बार उनका यादो दिलावत हईन, तबो दूध दुधिया नाहीं चबवावत हईन, ठीक है, करा बियाह। फिर बियाह हुआ जौन है, भाई बारात उरात गए सज बज के, फिर वहाँ जौन है फेरा ओरा होए लाग। जब फेरा बिना इभा खड़ा हुआ, तब तक बुढ़िया के रूप धइ के अवसान माई गइन हुई मड़ई के लगे बैठ गइन, बुढ़ापा एकदम बन के। तो कहिन कि "अरे हमहू कुछ देत जाबा।" तो सब कहत हाँ, देखिन सब कहत यहाँ, "कहाँ तू चली आओ, यहाँ जौन है बियाह शादी होत बाटे, गंधौरी यस कनी कहाँ से यहाँ चली आई, जा भागा भागा, हटा हटा, जा यहाँ से।" तो जौन है अवसान माई बुढ़िया के रूप धरे रहिन, लाठी लिहिन भाई धीरे धीरे चली गई। कहिन, "ठीक बा, इतना एका हम देहे पाए, ओकरे बादो जौन है इनका यादो दिलवाए, लेकिन इनके याद नाहीं आवत बा, अब हमका जौन है कुछ करे के पड़े।" तो भैया हर फेरा दूल्हा दुल्हन घूमे लागेन, तब तक अवसान माई कृपा से खूब आंधी तूफान आवे लाग। फिर बराती घराती सब भाग गएन, भीड़ भाड़ खूब भाग गएन सब हर हर आंधी तूफान में। तो अवसान माई दूल्हा जौन है उड़ाए दिहिन ही आंधी तूफान में, उड़ाए के हुएँ के कुआँ रहन हुएँ ढकेल दिहिन। अब जौन है सब दूल्हा कहाँ उड़ी के, दूल्हा कहाँ उड़ी के। फिर सब अपन अपन घरे चला गएन और लड़की वैसे रही नैहरन पड़ी। सब गाँव देश वाले ताना मारे कि इतनी अभागिन रहिन कि इनके दुल्हा ही उड़ि गया आंधी तूफान में, जौन है न सेंदूर पड़ा न भावर पूरी भई। सब ऐसे उनका ताना मारे, बेचारा वहीं रहें। तो जौन है, जौन कुआँ में लड़िका गिरा है, वहीं कुआँ में सब पानी भरे जाएँ गाँव के मेहरारू मन से दू सब। तो एनहू जाएँ सबके साथे पानी उनी भरे, सब आपन आपन पानी भर भर चला आवें और जे बल्टी डावें तो वह बल्टी पकड़ के उनका दुल्हा, उ लड़िका वहीं लटक जाए। ये खींचें, बहरे ना आवे, सोचें काहे ना निकला, परेशान हो जाए, सब आपन पानी ले ले चले जाएँ, आपन खड़ी रहें कुछ देर। फिर जब निकले तो फिर जब वो छोड़ें तब ले पानी भर के फिर आवें। तो एक बार ऐसे कई दिन ऐसे भा, तो इनके महतरियो के चिंता होइ गई, भैया ये जात हन, इतना देर लगावत हन। तो अपने गाँव के मेहरारून से पूछिन, "कहो हमार बिटिया तोरे सबके सथवा गई रही, कहाँ रहि गई?" कहिन, "का जाने, वहीं तो बाटिन, हम सब तो पानी भर भर चले आए, वहीं खड़ी रही।" तो फिर आई जो बिटिया, तो कहिन, "का करत हू तू, इतना देर जात हू पानी भरे, सब चली आवत हू, तू वहीं बैठी रहत हू, इतना देर का करत हू तू? का जौन है, का विचार तोहरे मन में चलत बा?" कहिन, "कुछ नाहीं माई, ऐसे ऐसे बात है, ते हम पनिया डाली थ बल्टिया, फिर निकलबे नाहीं कर जल्दी, फिर अपने आप आई जात है, मजे देर हमका खड़ी रहे के पड़त है, तब जाए के आवत है।" तो कहिन, "जैसे केहू हमरे बल्टिया, जैसे बल्टिया पकड़ के लटक जात होए, हम समझी नाहीं पाई।" कहिन, "चल अच्छा, हम देखी के तोहर बल्टी पकड़ के लटकत है।" तो गइन, जैसे बल्टी डालिन, तो जौन है, उ पकड़ के लड़िका लटक गए बल्टी। तो खींचत यहाँ नाय खींचा, "देखा माई, नाय खींचा।" तो अपनो खींचे लागिन, तो उनहू से नाय खींचा। फिर सोचिन, का होई गवा? तो कहिन, "जे के होए, बतावा के या जौन हमरे बिटिया के बल्टी जौन है पकड़ खींचत है।" कऊ दाएँ कहिन, तब जाए के उ लड़िका अंदर से बोलेस, "हम तोहार दमाद हई।" कहिन, "कैसे तू हमार दमाद है भैया? हमार दमाद तो आंधी तूफान में गिर गया रहन। कैसन भाई, का बात है, हमका सही से बतावा।" तो बताएन, कहिन, "ऐसी ऐसी बात है, हमार महतारी के लड़िका नाय होत रहा, 9 साल माई जौन है पूजा माने रहिन, लेकिन नाय कराइन, और जौन है यही वजह से अवसान माई क्रोधित होइके ऐसा कइ दिहिन।" तो कहिन, "तब तू कैसे होए?" कहिन, "जाए कहा उनसे कि दू दुरिया चबवइहीं तबे होए।" तब उनके महतारी के बुलावा गा लड़िका के। तो फिर वही मनता माई, "हे अवसान माई, इनका निकाला और जौन है लड़िका के लड़की के भावर डलावा और मांगे सेंदूर पड़े, ओकरे बाद जौन है हम दू दुरिया चबवाउबे। माता रानी कृपा करा।" अपने गलती के क्षमा मांगी, "हाँ, हमसे गलती भई, हमका ई सब करे के नाय रहन।" मानिन ओनिन, ओकरे बाद अवसान माई फिर लड़िका के निकालिन, फिर ओकरे बाद फिर से बियाह गौन भा, भावर सातों फेरा लेत गएन, ओकरे बाद मांगे सेंदूर पड़ा, फिर दुलहिन लइके आइन, तो ही घरे अपने सुहागिन कुल बुलाए के दू दुरिया के लावा चबवाइन, फिर माता रानी का आशीर्वाद मिला। फिर हे अवसान माई, जैसे उनकर दिन फेरू, वैसे सबका दिन फेरू। जय अवसान माई।